अगर मेरे को कोई रिएक्शन कर दिया तो? रिएक्शन कर दे, कर दे। मर गया तो? मर जा, ठेवने मर जावे। हमरे घरे का? गोली मरवा दूंगा हो तुम, गोली मरवा दूंगा। पहले बनवावा। अरे राम, का बताई, आज इतना दिन बाद दुकान खोले, कौनो ग्राहक ना देखात है यार। आपन मुँह देखे काम ना बने। का करबई के? झल्लर भैया, जय राम। जय राम भैया। और का हाल बा? और ठीक है, बैठे। का भैया कथरू? हाँ भैया। का बने? ये दाढ़ी खाली सेट कर दे बस। अच्छा, दाढ़ी। और बतावा? और सब बढ़िया बा। कहाँ ही चला गया रहा का? हाँ, चला गए रहे। असल में ऐसे ना है ना, हमार से एक एकर ट्रेनिंग होत है। अच्छा। अमेरिका। अच्छा। वहीं गए। अमेरिका? हाँ, तबे जवन है बंद हो 15-20 दिन दुकान। ओकर बाद सावन लग गई। सावन में के होते ना, हमके काव खोले झूठे। अब जाना तो तोरे अलावा कोई संभार कटाई इतना है। हाँ यार, तबे एकदम बकरा हो गया है यार। वही तो तोहरे देन भाई सब। हाँ, वो करत होगा। हाँ। चला ठीक बा। ए, पगड़ी उतर बा, बनवावे तो तैयार रहा। बाबू, सब लड़का फिर आवत है, ना जो। हाँ, ऐसन करे, तू बैठ जा, ओका बनवावे दे, नहीं तो मैं जानता है, फालतू में एक राजू बेइज्जत करत है। ए यार, हम पैसा देत, हमार नंबर पर हमार हटा देबा, उन पैसा ना देत, उनको पहले बनाई पे। अबकी दाएं पैसा यार ना, अच्छे अच्छे से पैसा वसूल लेही झल्लर। देखित कैसे ले लेत है। विदेश ये ट्रेनिंग करे गए रहे। बत्तीसों दिमाग आ तहार देखित है। 32 ना, 36 दूनी 72। आज लागे, तू ही कुर्सी बैठे। अब आज उनसे पैसा ले ले, अपने निकाल दे ही, ऐसे नाचत बैठे तू। ए, का? हमार बनवा। हाँ, हाँ, बाबू साहब, बैठे। बैठे, बाबू साहब। का बाबू साहब, का बने? बनाना कुछ नहीं है। हाँ। केवल फेशियल करना है। अच्छा। और थोड़ा मसाज के कहूँ करवाना है, बाटी कैसी होत है। अच्छा, मतलब आज चिक्कन होबा? हाँ, आज गोरहर होब। हाँ, हाँ, ठीक बा, बिल्कुल। ससुरारी जाता का? अरे। फिर तो बीच में बोला। अरे, बाबू साहब यार, बाबू साहब। पिछली बार अरे ऐसे बीच में बोलते हैं। अरे, जाए ना समझते हैं। और बाबू साहब ठीक बा? सर, नमस्कार। हाँ, ठीक बा। नमस्कार। अरे वकील साहब, नमस्ते। बैठे। वकील साहब, बैठा, बैठा। ये वकील कहाँ से आए? क्या बोला बे? अरे। अरे, आप कहाँ से आए गए? अरे वकील साहब, बैठे। कोर्ट से। अच्छा, हम तो के पैंटे से आए गए। कोट पैंटे से ना आए, वकील हैं, कोर्ट से आए हैं। हाँ, हाँ वकील साहब। सुने हैं कि तुम्हारे दुकान पर जो बाल कटवाते हैं, पैसा नहीं देते। हाँ, दुकानदारी ऐसे ही है साहब, का करी। अब आज ना यहीं पर हम बैठ के देखें कौन नहीं देता। अरे तब तो बहुत बढ़िया बा, पैसो देवा देही का? हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ, हाँ, ठीक बा। तुम। ठीक बा। ए बाबू साहब। हाँ। ई ढक्कन वक्कन निकारा। लील गाछ लखा जिन बैठे रहा। इसको कहाँ ले जा रहे हो? ये उचकुनी। हाँ। अरे, और नीचे हो दिया, बता, बता तू। हाँ। गिरे तो ना? अरे, ना गिरे, ना गिरे। ई का लगा रहे? आई, मोहना कहाँ ढूंस रहे हो? अरे, त का मुँह खोले या अजगर रेस? चला। फेशियल कराए, कितना सौ का हुई हुई करता। अरे रुको, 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 रुको। का भा? अपराध काहे कितना तेज बा? अरे ऐसे होबे करत है। और तेज होत बा। आई, आई, आई। ई पर अपराध बा। अरे बाबू साहब, होबे के ऐसे रच अरे कुछ लगा दे, मैं लौटा एक बार। अरे कुछ लगावा है, कुछ। का बा, का बा, का बा? ई बाबू साहब, वो का होई? अरे का खचला? ए, आई, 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 आई। अरे हम ए, सुना पहले हिया। सुना पहले। हाँ। पहले बताओ, पैसे देवे कि नहीं आई? पैसा? हाँ। अरे पैसे के लिए तुम ये सब कर रहे हो? और का, सीधे अंगुर घिउ ना निकलती, ये कुल करे के पड़त है। अरे पैसा तुमको दे रहा है, कितना चाहिए? अरे दा, 5 रुपये दा। आई। 5 रुपये दे तुम्हें। लो। 500 और दा, दवाइये के। लो, लो, पकड़, पकड़। 500 दे देते। हट। चला बैठे ना भाई, इसे छोड़ दे। आई। रगड़ बा। दवाई लगाओ, कुछ भी लगाओ। हाँ, हाँ। हल्की करो। क्या पता नहीं क्या लगा दिए ये लोग। छछनरी नहीं है, खुरु खुरु जिन कर, चला। हाँ, झल्लर भैया। हाँ। यही है क्या जो पैसा नहीं देता? हाँ, वकील साहब, यही है। सबल, तुम ही है जो पैसा नहीं देता? भेजो। तुम्हें अभी 420 वाला धारा लगाऊं, नहीं तो अरे धारा में तो पैसा दूंगा मैं। दो, दो, पैसा और दो, 500। 500 और दो। अरे गिनो मत, दो उसको। बहुत। अरे, ये पैसा मत खराब करना। ऐसे करा, सेला। ये वकील कहाँ से बुलाया भाई? अरे, ग्राहक है ना हमार। तेरे को बाद में देख लूंगा। का देख ले, पहले जौन करता है वो करा। देख ले भाई। लगा दिया। अरे, उमन केवाच मिले रहे, जौने खजुआ, ना पैसे ना देता, वैसे थोड़ी देता तू। केवाच? हाँ, खजुआटी है, वो खजुरी वाला। अगर मेरे को कोई रिएक्शन कर दिया तो? रिएक्शन कर दे, कर दे। मर गया तो? मर जा, ठेवने मर जाए। हमरे घरे का? गोली मरवा दूंगा, गोली मरवा दूंगा। पहले बनवावा। ये दूसरा है? हाँ, कुछ तो लग रहा है। अब ना खजुआ ना? नहीं। कुछ लागत ठंडा उंडा? हल्का ठंडा लगा है, लेकिन महकता होए। बदबू मार रहा है, महक किसको? कहाँ बदबू मारे? अइया, हमेशा उहे सेंट सूंघे आत, दवाई है। दवाई अपन सुगंध छोड़त ना है। चला। आज घर में निकले मोफा रहा था। चला। और बाबू साहब ठीक बा? ठीक क्या था, तूने बेकार कर दिया। अरे बेकार का कह दे? नाही बाबू साहब। सही के। केस रही रे, हटता ना यार, ऐसे वाला रहा। अब लॉकिंग सिस्टम लगावे पड़े। ई का हुआ है? जौन उठ भागा ना। अरे। अरे बैठा रहता। लीलगा ऐसो करछाला था। ये क्यों लगा दी? जौन लेके भागा ना, तब की दाएंगे लोटे ले आगा। लॉकिंग सिस्टम है ये। ऐसे मतलब रहा। फिर कुछ लगाओगे? हाँ। अरे परपराने वाला मत कुछ लगाना। ना लगाओ, बदमाशी करवा लगाओ। चला, ई कुल होई गया। बाबू साहब, मुझे गोरा हो जाए। ए, तब बाबू साहब। फिर बोला बीच में। ए, चुप कर भाई। वकील साहब, गलती है की। हाँ। मेरे पास कौन ठोक देता हूँ, ओके। फिर कहा था, 420 वाला धारा लगाएंगे। आता नहीं। अरे, ऐसे होबे करत है, बैठा रहा। मार क्यों रहे हो तुम? ऐसे होबे करत है। अरे, मेरा मुड़ो पड़ो क्या आई? आराम बा? आराम कुछ नहीं है, मम्मी कसम आज बाद कभी नहीं करवाऊंगा। ये सीखे गए रहे विदेश, देखा अब आराम होए। चलो बाबू साहब, होई। ला, ढक्कन वाले। अरे, हमार कुर्सिया कहाँ लेके जाता? आए, कैसे जाऊँ मैं? बैठा। ला के जोने जा दिन। अरे, मेरी गमछी। आ ले दुपट्टा सुपट्टा। जा। जा झारा जिन ढेर के। भागा। फाइली वाली धई दे, तो कहाँ लेके जाबा? रख देते। अरे धारा के नाम बताए, धारा के नाम सुनते ही वो देखा बाबू साहब का हालत खराब होई। तब क्या? काऊ बने बाबू साहब? दाढ़ी बना दो। अच्छा। हाँ। बाबू साहब, हे कनी क्या कंठिए काऊ आई? अरे ये है कुछ सामान। कमा सामान आ बाबू साहब? मंत्र उंत्र लिए का? नहीं यार, ब्लूटूथ है। इनको दे दो, इनको दे दें। दे दो। हाँ, लियो। दान में? अरे नहीं यार, अभी ले लेंगे कि सीधे बैठे बाबू साहब। लगेगा तो। साहब, ई विदेशी चीज है। अच्छा। तो ई हम ये गए रहे अबकी अमेरिका, हाँ। वहीं से लेके आए एका। अच्छा। एमन बारो रच के लागत ना, अंदर से जो ना ठंडा लागत है, समझ जैसे पंखा लागत। साहब, ज्यादा नहीं कसान बा? नहीं, नहीं, ठीक है। मुद्दी दे दे। अरे, मुद्दी उद्दी सब दे दो। हाँ। ओकर उ हुचकुनिये टूट गई ना। अच्छा। हे, ये हुचकुनिये लगाए, बहुत जुगाड़ू, बहुत मस्त बा। ठीक है। आराम बा? बढ़िया बा। मस्त आराम। हाँ। ये वाला कहाँ से लेके आए? झल्लर कहीं दुकान पे ना देखात। भैया, यो विदेश का है। अच्छा। हाँ, विदेशी ये लिया है ना। केहू के दुकाने देखात ना बताया आपने ने? मैंने केवल आपके दुकान पे देखा बस। आए तो नाव मार का झल्लर। तो तुमको उससे दिवा दिए। हाँ, पैसे दिवा देन वकील साहब। नाहीं, तू बहुत खुरपंची लड़िका रहा, हमेशा हमका हड़का के चला जाए। अबकी दाएँ टेक्निक लगाए, अपना ही देख चला गया। अच्छी बात है। हाँ। और वकील साहब, धान वान लाग बा? हाँ, धान तो लगाए हैं। अच्छा। वकील साहब, पैसे दे। अरे यार, बोल रहे हैं बाद में ले लेना। बाद में ना, तू सही ऐसे करा था, कोर्ट में आधा फाइल लगाए के बाद आधा पैसे पहले, आधा बाद में, और ऐसे लटकाए रहा था। तो ऐसे हम दिया ना, तो यह देखा था, लगाए छुरी रेल दे, और कह दे मिर्गी आवत रहे, हम बनवत रहे छुआई के, तो हम का करी? तुम्हारे ऊपर 302 वाला धारा लगाएंगे। धारा ना, छुरिया में हम धार लगाए, रेलब लुंड सुंड हो जाबे। यार, तो हमें जानते नहीं अभी, हम कोर्ट से हैं। कोर्ट से ना, ये इसमें पेटीकोट में बाटा। अरे यार, किसका है? बहुत बदबू देता है। हमरे मेहरारुआ के रही, उ पहले तो ना उसे बहाए रही, तो वही छेड़ पे आन जात रही, छेड़िया वही मूते होए और गंधात होए और कुछ बता ना। अरे यार, तुम कैसे आदमी हो? पैसा निकारा, पैसा, छुरी लाग बा। अरे हटाओगे तब तो निकालूंगा। हाँ, पैसा निकारा। बड़े छत्तीसी दिमाग के हो तुम। अच्छा, और का, हमार नाम झल्ला है? उनका पैसा देवा दिया, सोच रहा हूँ हमारा काम हो जाए। बहुत होशियार है। 500, 500, ई काम ना बने, वकील साहेब। अरे यार। एक हलफनामा भी तो ले ले था। लो। 1000, 2000, हाँ। ये फायदा बहुत उठाते हो तुम लोग। तू ना उठाऊ तो? जेका देखा थी परेशान आदमी बा, ओकर छोड़ता ना है, चाहे कर्जा लेके होई, चाहे जैसे के होई। ओकर तो जवान नहीं चाहिए तो चाहिए। जज साहब ये बोले हैं, जज साहब वो बोले हैं। चलो अब बनाओ। ये टिकट लगेगा, तो टिकट हमारा आज लागत। पता नहीं कहाँ फंस गए। दोहराई देई, वकील साहब? दोहरा दो। लूट तो लिए ही हो। अरे, तू जब लूटत ह त ना देखता केहू के, ना गरीब देखबा, ना अमीर देखबा, ना मजबूर आदमी देखबा, कैसे कुछ देखता उखता ना है, तो हमारा मौका मिला, हम सेंक लेते हैं। मालकिन वालकिन आहे भले, ओकलियाइन? हाँ, है ठीक। हाँ, ऐसे करा। कै लड़किया हैं वकील साहब? लड़किया अबे नहीं है यार। अच्छा, लड़किया नहीं है? बस का ना है राजू कुछ। बियाह तो इनका 5-6 साल भा ना सदिया भए। अबे यार, पिछले साल तो हुआ। तो तोरे भैया घर आन का? हाँ। मास्टर साहब का रहा। अच्छा, अच्छा। तो छोट है ना, मास्टर बड़ा है। अच्छा, अच्छा, लेकिन बड़ा ये नहीं लागत है वकील साहब। अरे तो लूट के खाते हैं राजू, मोटा ही ने, मोटा जाते हैं तो लागत है। झूठा है, कागज पलट पलट दिन में चूतिया बने के पैसा लेते हैं। अब मास्टर बेचारू जवन है, मेहनत दिन में पक पकाए तब पैसा पावत है। ये बात सही कहा था। और वकील साहब, कुछ और? नहीं, नहीं, और कुछ नहीं। कुछ नहीं? नहीं। अच्छा। Massage, massage? नहीं, नहीं, नहीं। Cutting, fitting, sitting? नहीं, सब ठीक है। अरे यार, अपना ये हटाओ पेटीकोट। अरे, तू वैसे में कोर्ट में रहा था, एकदम हमारे पेटीकोट में आवा। अच्छा, चलो ठीक है, अब हटा लो। अरे रुकान रहता, निकार रहता है, फाड़ फूड़ देब तो काऊ पहिरे हमार मलकिनिये। अभी तो बोल रहे नहीं पहनती। अरे कागज पहिरे थी। ए, ये अपन ले जा थपुआ। थपुआ नहीं है जी ये। हाँ, हाँ। हे, हे, मलवा, ए, कंठिया, अंठिया, हे। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, ला जा। अब आओ। मान ये झल्लर भैया। बैठे। दिमाग लगाया खूब। आई, ई है दिमाग। देखा ना बैठे बैठे। तबे ट्रेनिंग गबे कि यार दुकान बंद कई के। उनका खजुआटी लगा दे, इनका लगा दे, हमका दिए ना तो रेल दे। पैसे निकाल बैठे बैठे देहन। तो आप सेटिंग करे के ना? अच्छा। और भैया ठीक बा? हाँ, हाँ, सब बढ़िया, सब बढ़िया बा। पहले तोहर खाता सही करी, तब जवन आई करी। ठीक बा, ठीक बा। मीडियम में रहे ना? हाँ, हाँ, छोट मत करा, खाली सेट कर बस। बस वही है, ये रहे। तोरा उचकुनी ना लगा ना, उचकुनी काम में नहीं आई तो सेट करेगा। ना, ये कौनो दिक्कत ना रहा। सब वीआईपी वाला काम है ना। तोहार तो नॉर्मल काम रहा, काम चलाओ। इतना राजू कमाई वाला आदमी जवन है, तू करबे त कहाँ पउबे? बस भैया, बस। और कुछ क्रीम व्रीम लगाई दे? नहीं, क्रीम ना लगवाई भैया, क्रीम। अच्छा, चला ठीक। चला, ओसे ढेर दे, तू कमाई देबा तब ओसे दे। चला ठीक भैया, अगली बार ले लिया। तोहार राजू, तू गरीब मनई है, तू समझत है, गरीब पैसे तू दे सकत, लेकिन ओसे जानता बड़कवा वकील है, उनसे, लेकिन दिमाग कोनो से ले ले। लेकिन बढ़िया दिमाग लगा।